हेलो। अरे भैया अजीज, कहाँ हो? हाँ, हाँ, हाँ ना। अरे भैया, पैसा दिए थे उधार, दे दो हमको वापस यार, बहुत जरूरत है हमको। हम भैया बस तुमको फोन करने वाले ही थे, हम तुमको पैसे दे देते, लेकिन मेरे पास एक भी पैसा नहीं, वरना हम तुमको तुरंत पैसा दे देते। पैसा तुम्हारा लिया है, पैसा तुमको देंगे क्या? तुम्हारा पैसा मार थोड़ी लेंगे हम। अरे ऐसा ना बोलो भैया, हमका जरूरत है पैसे की, हमरे पैसे यार वापस कर दो, हमका बहुत तकलीफ में हन इस वक्त। और तुमका यार दिए रहन पैसे तो तुम कम से कम यूं तो समझो, 3 महीने तुम कहे रहो, 6 महीने होइ गए, अभी तक तुम पैसा वापस लौटावे के नाम नहीं ले रहे हो यार। अरे मेरा भाई, तुमको हम पैसा दे देंगे, हमारे पास एक पैसा भी नहीं है। जो पैसे का आधा टूटा होता है, फूटी कौड़ी हमारे पास नहीं है, वरना हम तुमको पैसा दे देते। चल के तुम्हारे घर हम पैसा दे जाएंगे जब हमारे पास पैसा हो जाएगा। मेरा भाई, एक भी पैसा हमारे पास नहीं है, वरना हम दे देते यार। ये यार, अच्छा तुम बता रहे हो बहाना यार, जरूरत के वक्त तो मांगते हो पैसा, फिर हम बेशर्मों की तरह तुमसे फोन कर करके मांगते हैं। और एक तो तुम मुलाकात भी नहीं करते हो, बताओ, जहाँ देखते हो मुंह छुपा के निकल जाते हो यार। मुलाकात क्यों नहीं करते हैं मेरा भाई? यार, मेरी जो है तबीयत नहीं ठीक रहती, जितना पैसा था हमारे पास सब मेरी तबीयत में लग गया, तबीयत खराब थी यार, इसीलिए पैसा तुम्हारा दे नहीं पाए। क्या हो गया? क्या तबीयत खराब हो गई? अरे, हमारे ना बुखार आ गया था यार, सब प्लेटें डाउन हो गई, डेंगू वाला आया था यार। अच्छा। हाँ। तो यार, कब तक हमारा पैसा वापस दे दोगे? पैसा हमारे पास जब हो जाएगा, तुम्हारे घर चल के हम पैसा दे जाएंगे। तुम्हारा पैसा हम अपने पास क्यों रखेंगे? तुमसे ज्यादा हमको टेंशन है कि तुम्हारा पैसा नहीं दिया है, और जब हमारे पास होगा, तुम्हारे घर चल के पैसा दे जाएंगे। तुम टेंशन क्यों लेते हो यार? अच्छा, तो घर ही पे हो तुम? नहीं, अभी हम घर पे नहीं है, घर के बाहर बैठे हैं। अच्छा। हाँ। तो यार बताओ, ये चीज अच्छी नहीं है कि बताओ, पैसा वो ले लिए और टाइम पे दे नहीं पा रहे हो। अरे। तुमको कितना, कुछ टाइम तो बताओ, कितने टाइम में हमको पैसा वापस दे दोगे? टाइम यार क्या बताएं, जब हमारे पास पैसा है नहीं, तुम तो हमारे पीछे पड़ गए, हमारे लाठी कर दिए हो तुम यार। जब हमारे पास पैसा होगा, हम तुमको चल के दे जाएंगे, जब बोला, और जब है नहीं पैसा, आने का किधर से भी जुगाड़ नहीं है, हम यार, ये तुम्हारी बात ठीक नहीं है कि मतलब पैसा उधार लिए हो, ऊपर से जो है तुम उल्टा बातें कर रहे हो। पैसा यार मांगे ना तुमसे, ये बताओ। अरे तो पैसा मांगे हो, जब पैसा होगा तभी तो देंगे, जब पैसा है नहीं तो कहाँ से दे दें यार? तुम और दिमाग खराब कर देते हो हमारा। तुम अजीब आदमी हो यार, पैसा उधार लेते वक्त तो बहुत मीठा बोलते हो, वापस मांग लिए पैसा तो ऐंठ के बोल रहे हो। अरे यार, तुम हमारे ना पुराने दोस्त हो, वरना हमारा दिमाग खराब हो गया है तुमसे बात करके। जब पैसा होगा दे देंगे, पैसा था तुमको देने आए थे, तुम घर पे मिले ही नहीं, और हमारी तबीयत खराब हो गई, हमारा पैसा उसमें लग गया। यार क्या बताएं, अब गुनाह कर दिए तुमको हम पैसा उधार देके, गलती कर दी, अब मजबूर हैं, अब क्या बताएं। जब मर्जी आए तब देना भैया पैसे, हम तो बेशरम हो गए पैसा मांगते मांगते तुमसे। हाँ, हाँ भैया, ये बात तुमने सही कहा। जब हमारे पास पैसे होंगे, हम तुम्हारे घर चल के दे जाएंगे। तुम इतना नाराज क्यों होते हो यार? चलो भैया यार, पैसे जुगाड़ करके दे दो, ठीक है? हाँ, पैसों का जुगाड़ हो जाएगा, दे देंगे। जब बीमार पड़े हैं तो पैसों का जुगाड़ कहाँ से हो जाएगा? ठीक है, बाद में कॉल करना। ठीक। ठीक। का हम बताई, उधारे वाले हमका जो है नहीं जिए दिया है। बहुत मुश्किलन से 55,000 उधार लइ पाए हैं। अब ई बताओ, हमका उधार वापस करो। जिनका पैसा लेहेन आज तक उनको दिया नहीं, इनको कहाँ से देंगे? ये जब तक हमसे हाथ नहीं जोड़ लेंगे और बेशरम नहीं हो जाएंगे मांगते मांगते, ये खुद कहेंगे आके कि भैया पैसा हमार देक हो देव, ना देक हो तो तुम धर लेव, हमका ना देव, तब हम खुश होइबे। इनका पैसा देंगे ही नहीं, मार लेंगे पैसा इनका। अब जा रहे हैं एक आईफोन लेने, 5,000 का जुगाड़ और कर लें बस। का हो गवा यार, हियाँ बैठे रोए रहे हो तुम? अरे भैया, तुम आइ गयो कहो तो हमार जिंदगी बच गई ना, हम मर जाइत। बहुत तेज हमरे बुखार रहा है। बताओ भैया, कोई रुपया हमका नहीं दिस तो दवा ले भी नहीं गए हैं। तुम भैया जो है कुछ रुपया हमका दे दो, दवा ले आए, जैसे तनको ठीक होइबे तुम्हार तुरंते रुपया भैया वापस कइ देब हम। कुछ जुगाड़ कइ दो तुम्हें। तनी, तनी, कब बुखार आइ गवा तुमरे? आज ही रात में भैया आइ गा रहा है, तब से हम जो है खाना पीना कराया कुछ? कोई एक रुपया नहीं है हमरे इधर, जांच भैया कहाँ से कराइबे? बताओ भैया, सुबह से खाना पीना नहीं खान, तुम्हें हमार जिगरी दोस्त आओ, कुछ भैया मदद कइ दो, जैसे पैसा होइ जी दइ देब तुमका। कत्ते रुपये की जरूरत है? 10,000 रुपया दे दो, सारी डॉक्टर जांच वांच लिखिस है और कहिस है इंजेक्शन इंजेक्शन महंगे वाले लगे हैं, ताकत वाले, भैया दइ देव यार। यार, 10,000 रुपया तो ना होई हमरे पास। फिर कित्ते होइहैं भैया, जत्ते जुगाड़ होइ पावे, दइ देउ हमका। दवा ले आए, आज ले आए, फिर और कोई से उधार लइ लिया भाई, भैया। 5000 में काम चल जाई? हाँ भैया, दइ देउ 5000, आज की दवा तो आइन जाई, फिर कल के यार, कल देखा जाई, दइ देउ भैया, ना तो जिंदगी हमार लागत रहा कि चलिन जाई, कहाँ मिल गयो भैया। लाओ, लाओ, हम गिन ले। अरे, दे रहन यार। अरे, 5000 हैं जब तो का। तो यो बताओ, हाँ। कब देहो वापस, कब करिहो? अरे भैया, जैसे तबियत हमार ठीक हो जाई, बताए तो हन, तुरंते ही दे देबे, चल के घरे दे देबे। बहुत जरूरी पैसा आए जानो हमरे। हाँ, हाँ भैया, दे देहो टाइम पे, हाँ, ठीक है, हम तुम्हरी जानो मुसीबत में काम आ रहे हैं, भूल ना जाओ हमका। अरे भैया, तुम हमरे मुसीबत में आइ गयो, हम तुमका जिंदगी भर याद रखब, हम तुमका तुरंत पैसा देबे भैया, दवा ले आए, ठीक है? जाओ भैया, दवा ले आओ, जांच कराए के, हाँ। हाँ। ठीक है? ठीक भैया। अब हमका बताओ जैसा। ठीक, ठीक। कहा भैया, तुम आइ गयो तो हमार जिंदगी बच गई। जाए दो इनका, इनके 5000 मार लेहन, अब इनका द्याबे थोरो। चलो, पूरे 60,000 होइ गए, जाए रहन एक आईफोन ले, अब यह लइके अइबे। और बढ़िया पूरे गाँव में है रौला मचाइब, रौला।